ओ प्रीति। लियो। अरे तो पतोहिया, ये बल्टिया हियाँ कहाँ रख दे? उतरो नीचे, जौन अटारी चढ़ी बैठी हो, और जाओ भैंस गार के लेके आओ, हमरे मन लागी, हम चाय पियब। हम भैंस वैंस गारे ना जाब, जा गार के लेके आओ। भैंस गारी जात है कि दूध गारा जात है? हमरे हाथ लगा दिया। अब की करब नौकरिया हम तो आंगनबाड़ी मा, आ सेंट मार के साड़ी मा ना। हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहे जवानी। हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहे जवानी। अच्छा, तो ई गौना ही ना गाओ का? हाँ। का भवा गाय दिहन तो? हमरे खोपड़ी में लगाओ का, यहाँ गाओ का? अरे हम गाना गावत हन, हम तुहे जानते ही गाना गावत हिया। हम तुहे देख के नहीं गावत हई। हाँ, पर हमरे खोपड़ी में लगावा, जा अलग गाय लिए। तो यहाँ से काहे तुहे जलन होत भाई? हमर जलन ना दे, कहा तो ही जानते गाय लिए। कहीं ना गाओ, एक बार खोपड़ी में मरी। हाँ, तो हम यही गाओ। यही कैसे गाओ? हे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहे जवानी। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। ए बूढ़ा अंडा लगाइला, फिर ना अइहे जवानी। ऐसे हाथ गोड़ हइये ना है ना, खुद खुद बहारत यहाँ है। जागर हइये ना है ना। और नखरा गाय, गमई गाय बहुत तेज है। हम चाहे निहुर के बहारी। हाँ, चाहे पहुड़ के बहारा। हम चाहे जैसे बहारी भाई, तुहे काहे दिक्कत होत है? हमार बदनामी हो पसर के बहारा थी। अब भाई इतना दूर से बहारत आई तिहन थक गएन, आ किंचा बैठ के बहार देन तो का दिक्कत होई? हाँ, तनी दूरी अब थक गई। पुकुर पुकुर करे कह दियो बस। बहुत बड़ी नीक यहाँ पसर के बहार दिया, जे देखे काहे कि ऐसे पसर के बहार अछि। हाँ, तो हमरे जैसे सहूर बा, हम वैसे बहारब। वैसे ना बहारे। करिए ठीक, मुँह ले है। हाँ, बड़ी गोरहरी हाथ। फेंक सहूर न बैठे सहूर। न चले का? पसर के बहारे कह दिया। तो कैसे चली? का सीखी हूँ? आ जैसे चल पाएन वैसे चले ने, का सीखे ने, चले उतना केहू सिखावत है? हाँ। सिखाए रही हुई तोहार अम्मा तुमका? हाँ, हमारी अम्मा सिखाए रही। तब तो हम बोलत रही। नगारा चढ़ी बैठी यहाँ, आ पतुआ नीचे बैठी बा। तो कहो, "अरे मुड़वा बैठबू।" अरे मुड़वा पनाही, लेकिन तब्बो जब हम थक गएन बहारत बहारत, तो तुम्हें नीचे उतर जाए के रहा, हम ऊपरा बैठ जातेन। तो तुम्हारा सिरा बैठ जाए। तोरे मुँहे तो लागब बेकार है। तो क्यों कहा, कहा कहीं लागा हमारे मुँहे? दिमाग चाट लीन बूढ़ा। यह बनी आजकल के जुग के बिटिया पतुआ कि न लिहाज के, न सास के, न ससुर के, न मनसेधू के, न देवरे के। सास के डर, न ससुर के, न सास के कदर करे, न मनसेधू के, न ससुर के, न देवरे के। का हो अम्मा? अरे भैया, जौन घेनी आई है। कहाँ आई है? अरे तोहरे जौन आई है। फिर कुछ कही का अम्मा? अरे वो बहुत कुलच्छनीय है। हम तो कह दे रहन है, एक नजर से रखन है तो। तू ही तो कहू बहुत नीक पतुआ बा, जैसे उतरी न दुआरे, देखी है, लोलर खड़ा रहा सड़क पे, उल्टी गवा है। तो तू ही तो पसंद किया है। अरे तो देखे तो तू गई रही है। देखे का हुआ थे? तो और उनका जरा मिजा बैठा रहा तो होइगा। देखे का हुआ थे? अम्मा गुस्साओ ना, कौनो बात नहीं ना। देख्या? का भवा? काव ना काव हमें कह के गए हैं, कहन कि लड़की सही नाई ना। अरे तो भवा काव, तू तो वही अब चक्कर बतिया लिया था, भवा काव, हम कुछ बताऊबो? का बताई हो तो सुनते, काव काव कह के गए हैं, जा पूछा। का भवा बच्चा, का भवा, तुम बताओ। अरे पता नहीं का सास पतुआ में कुछ भवा टुन्न पुन्न वही आय, अम्मा गुस्सा नहीं है। तुहैं जो जनम हरदम बोलचाल झगड़ा लड़ाई हुआ करत, बताओ का भवा बा, हमहू कुछ बताओ, हमहू कुछ जानी। जाओ नहीं पूछा। कहाँ का पता किया? प्रीति, ओ प्रीति। लियो। और जाओ, का कहा थी ना, भैंस गार लाओ। अरे तो पतोहिया, ये बल्टिया हियाँ कहाँ रख दे? उतरो नीचे, जौन अटारी चढ़ी बैठी हो, और जाओ भैंस गार के लेके आओ, हमरे मन लागे हम चाय पियब। हम भैंस वैंस गारे ना जाब, जाए गार के लेके आओ। भैंस गारी जात है कि दूध गारा जात है? तू हमरे हाथ लगा दियो। अरे बाबू है सामने हमारे, हमें झोंटा खोल, खोल झोंटा तू। तुहैं सबका का बताई हम, दिन भर झगड़ा करात हो, भैंस लगाई जात है कि भैंस गारा जात, बताओ, हाँ? भैंस गारे जाती हैं। सहूर नहीं है पैसा के। केतना हमरे मन लाग गया है, चाय न पी का? तो तोहैं केहू रोके बाटे? हाँ, तो जाए दुधवा गार के लेके आवे। के गारी लावे? अम्मा गार के लेके आवे। अरे तू ही जाओ गारी लियो। अरे तो पतोहिया एक बात बताओ, तो बूढ़ा जइहैं भैंस लगावे, तू ना लगाए पउतू, आय? तो का इनके आरती उतारब हम? अरे आरती उतारे, तोहार बियाह गवन कर, पता, तुहन बताओ, तोहार बियाह गवन कई दिन गवा, और तू ये ऐसा कराओ बूढ़ा से, आय? बूढ़ा बूढ़ा हो, बैठा रहा है ऐसे, बेइज्जती सुनकता लइके आवा हो तू, आय? ऐसे सुनउबो? करवावती है बेइज्जती घर में हमार। वही रहो ना, हमें बता दी तही। देखा थी अम्मा? कहा न भैया, कुछ जिम्मेदारी दे दिया, तो कहा कि वही नहीं, ये सरियाई बिया, अब वहीं रह दिया, अम्मा भार न डारा मोरे पर। कहन कि ना कहन? हाँ, कहू तो अम्मा। तो का भोगा? एनही जाति सब होत बाटे। बाबू लेहे हैं लठिया और खोस दिया मुँहा में, ज्यादा बोलबा तो। हे राम, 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 घोर कलयुग, घोर कलयुग। अरे, ई बाप के सामने पतोहिया बेटवा के लाठी मुँह में घुसिए रे, हाँ? यही का बच्चा, यही, यही, यही पसंद करे रहे हो? ए दादा, का बताई? अरे, हियाँ तो मुँह बंद के रहो सब। का मुँह बंद के रही? चिल्लाओ, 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 चिल्लाओ हम। कह दो अम्मा, हमरे हाथ ना लगई हैं, नहीं यहू जाने रही हैं। अम्मा का करे? अम्मा कदर कर तू जानिस। अम्मा जाने वाला करम करती है। अम्मा का करे? कपड़ा सगरो फैलावा बा, ओका जाए के हमार उतार के समके आए के अलमारी में धई दी। अब उतार दे तो हाँ, पहिरे हो। तो घूमो टहरो, लाली लिपस्टिक लगाए लियो और घूमो टहरो, जाए अम्मा तोहारे कपड़ा समकिया में प्रेस करे, रखे अलमारी में, तो तू पहिनो। तो इटा बनाए दे, खवाए दे, तो तू जाओ, नैहरे घूम आओ, कहूँ लाली लिपस्टिक पोत आओ, घोर कलयुग, घोर कलयुग। ऐसे, ऐसे हम पतोहिया पाए गएन कि एक तो हमारे ई लड़कवा एकदम पता नहीं कैसे, कैसे पसंद कर ले कि एकदम बैले निकल गवा। अरे दादा, हम जानत थोरो रहेने, तो सबई मुहात है, हमहू मुहात रहेने। मसाला वसाला हम पीस देत रहेने, वही नतीजा आटे। अच्छा, तू मसाला पीसे मतलब, तारा, तू सबई करत रहे हो, आय? तो का भवा पीस दीन तो, जब कहन कि मिक्सी मशीनिया लाए दिया, हम पीस लेबै मिक्सरवा मा, तो काहे ना लेके आए है? तो पीसिया आई है। करो, जवन मन कहे दोनों जने करो, लड़ो झगड़ो, लेकिन एक बात याद रखियो, हमें जो परानी का खाए पिए के चाही बराबर बस, और कुछ ना जाए। तो जो एक बियाह कर दहन, तो जवन मन कहे करो ओका सब, लेकिन हमें जो परानी खाए पिए के चाही, बता दी जाए। कचर, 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 मुँह बंद नहीं रहते। जाओ बाबू लाए खाना दियो। आई हो दादा, आ खनवा कहाँ बना बा? जब मसलवा ही नहीं पीसिन बूढ़ा, तो खनवा कहाँ बनाए? होए, खाना आ तू रहबे नहीं भया, अब इनसे कहने पिसबे ना भई। तो तू मसाला पीसे बिना सब्जी नहीं बनायू? सब्जी ना, कुछू ना बनाएन। कहन चाउर बीन दिया, चाउरो ना बीनिन। मसाला पीसे कहन वहू ना। कहन सब्जी काट दिया। अरे, इतना नाजुक हमार हाथ बा, कहूँ चक्कू सक्कू लाग जात तो का करी? सुनो, एक काम करो, बढ़नी उठाओ, जाओ, दुआर पूरा परा है, जाओ सब बहार के आओ। देखो बच्चा, ऐसे, ऐसे तू करबो, ऐसे करबो। ले पकड़ाओ। चाहे हम लगा रहो, मेहर बसुआ बना रहो, ऐसे करो। जाओ बहारो। घोर कलजुग, ऐसे बूढ़ा बुढ़ऊ सामने पतोहिया पकड़ा दिए, बेटवा झाड़ू लगावे, सब करे। बहार दी बाबू किंचित। बहरवो है ये, अब कहा कि है बहार परबै करे तुम्हें, बहारो, जाओ बहारो। स्टाइल वाली ना, ओ स्टाइल वाली ना, हाँ, एकदम लपका हुआ, कि एकदम लपका हुआ, चपका हुआ है और मोबाइल वाली ना। हमके दुलहिन चाही अंग्रेजी स्टाइल वाली ना। यही अंग्रेजी वाली तुहैं चाही, यही अंग्रेजी वाली लइकी आवा हो, वही भोगो, भोगो यही नतीजा। तू स्टाइल वाली तुमका चाही, स्टाइल वाली मिली बाय तुमका। ससुरऊ नहीं के स्टाइल वाली चाही। और जाओ एक आध ठी ले आओ स्टाइल वाली। यही झाड़ू लगउबो और कुछ न करबो। एकदम मेहर बसुआ बनि गवा हो। राम, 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 घोर कलजुग। अबहीं तो झड़ुआ लगावत हो, अब देखो आगे साया, साड़ी, ब्लाउज सब छटबो तू। नथुनिया मिल्कीपुर से लिया दा बलम नैहरवा जइबै ना। अरे राम, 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 राम। अरे राम, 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 राम। बबुनी करिहें का पढ़ाई, इनके प्यार हो गइल, ट्यूशन जवन पढ़। अरे दादा हो दादा, गिर गए। अरे दादा, का भवा, का भवा दादा, का भवा दादा, का भवा? अरे का भैया? का भवा? गिरा दे पतोहिया, पता नहीं। ओ भैया, भैया हो, भौजी गिरा दीन बाबू का, आओ दादा गिरा दीन। नाही देवर बाबू, हम गिरौबे ना भेन बाबू का। बाबू अपने बेच के चले हैं। अरे रील बनावा, पता नहीं का का मोबाइल में बनावा चला थे कि मारे हड्डी वड्डी टूट जाए एकदम। देख बच्चा, देख। अरे दादा रे दादा, दादा कुछ गड़ गवा पिछवा। गड़ गवा है, पता नहीं का बात है, देख। अरे चलो कुछ ना करे, बच गयो, बच गयो। वैसे हम रील बनावत रहे ना, अपना आए के लड़ि गे। अब भाई एक जने से बताइहैं तो वह हमार खोपड़ी नोचिहैं, कहे तो टेल दिहियो। ओ भैया। अरे राम भैया। राम, राम। भैया हो। राम हो। ओ भैया, या देखो भौजी दादा गिरा दीन। होठ है। हाँ? गिर गए चुतर एक बले भाड से। चोटा गयो का दादा? अरे, का कुछ गड़ा ना। हो गया, हम देखा तो हमारे न एकदम गोड़ वोड़ टूट गए। अरे अंधारी भई रहा थी, मैं रीलिन में उनके नशा चढ़ी रहा था। या देखो, पैंटो फाट गया। अरे। सब फाट वाट गवा, सब गिर गए, बहुत तेज से गिरे ना। अरे, वही पता नहीं काव काव रील बनावा कर रखे, गिराए देहन हमका। इनका खाक परी बा दादा, तू चटाई के इनका खाक परी बा। खाक परी बा। ये हम गिर गए, तो खाक परी बा। अब बताओ, इनकी आदत ठीक ना है भाई। तो ना, कितना इनका समझावा करो, समझते नहीं कुछ भी। अरे, तुरा जनता बट्टा, ये एकदम मेहरारू कहम रहत है एकदम। जौन मेहरारू कहे वही करत है ये। अब हम कहबै तो कुछ मनबे न करिहैं, और तू बता पता ना है, मानी कि ना माने। रुको दादा, बलाइता हम। ए प्रीति, का जनी कहाँ चले? प्रीति! रुको, हम बला के लाइत हन भैया, हम बला के लाइत हन। दादा, ज्यादा नहीं चोटाने हो? अरे, का ज्यादा चोटाई गयान? देखत हो, गोड़ हाथ टूट गयो, और ओके बाद कहाँ ज्यादा चोटाई गयान? अरे, उनके यहाँ धरे से धरे रहत है। कहाँ न रहत हो? दादा को उल्टी दी, उनका पैजामा वैजामा सब फाट गया। हम दादा के ना उल्टेन है। हाँ। हम रील बनावत रहे, दादा अपना बेच के गए हैं। अरे, अपने कैसे बेच के गए? तू वैसे जात रहे हो, हम हो बगलिया रहन, देखियो ना का? आय? दादा अपने बेचे है, बस लड़ गए, बस गिर गए, तो हम का करी, हमार कौन गलती है? अरे तो देख सुन के चला करो। तो रील बनाए थी तो कैमरवा देखत रहे ना, दादा के देखत रहे ना? हाँ, कैमरवा देखबे करी है आजकल के, देखत हो। दादा के देख के चले के चाही ना। अरे तो तुही देख ले होतियो। नाही, अपना न देखिए, हमहिन के देखे के पड़े, हमहिन देखात ना, हमहिन ऐसे रही थी। देखो दादा, फिर खात बाटे। खाबे करिहे, खाबे करिहे। जाने, बाबू ठीक होइ जइहें। उनके हाथ गोड़ सब टेढ़ होइगा बाटे। एक जुगाड़ बा। कौन जुगाड़? हथौड़िया लाए ना, और ठोक पीट के सही कइ दियो। अब्बे हम ठोक पीट के सही कइ देबे। हम कौनो गलत नहीं कही थी, हम बाबू क गोड़वा टेढ़ होइ गा तो ठोकबो सही होइ जाए। चाहे जेतना टेढ़ सामान रहे, दुकान वाले सब सही कइ दियत हन, तनी सरिया टेढ़ टेढ़ सब सही कइ दियत हन। दादा, देखत हा, तोहें ठोके पीटे के बात चलती बा, तोहें ठोक पीट के सीधा करिहैं, बताओ। अरे, ठोक पीट के सीधे करबे करिहैं। देखो, अपने मेहरारू कहा मनिहैं और केहू कहा ना मनिहैं। तू कहो और तोहार बात ना मानी। देखो, अपने मेहरारू कहा मनिहैं और केहू ना। अब बताओ, एक दाईं गिरइहैं, एक दाईं तुरिहैं, एक दाईं टेढ़ करिहैं, एक दाईं फिर सीधा करिहैं ओका। ऐसा करबे करिहैं। अरे, यही करबी। अरे, एक बात बताओ। तो बुढ़ऊ, हाँ। एक बात बता दी। हाँ। बुढ़ौती में छठिया ना करा। अरे, हम ये अपने मेहरारू समझा लियो कि काव काट गया, तोहे सुनात ना है ना, आय? अरे, मुँहा बंद किहे रहो, ऐसे कहा जात है बाबू का। बुढ़वा मलाई खा ले, बुढ़िया खा ले लापसी। अरे, यही सब सुनता है, लड़की आए हो, यही सब सुनाता है। नहीं बाबू, हाँ। ई का याद कर दिया ने, एकर रील बनावे का है अब्बे। हाँ, रील बनउबे करबो, यही रीलिए काम देते हो सबके। और जब कहो खाना बनावे तो खाना ना बनता, यही रील बनाओ। बाबू, हमार कौनो गलती ना है ना, एक जने रहबे ना भए, अम्मा पिसबे ना भी मसलवा, तो हम खाना कैसे बनाई भाई? अरे यार, तू अपने हाथे पीस ना सकती हो, बताओ। पीस लीन करौ। तोहे लाग बूढ़ा दिया तो तू खाना बनउबो, नाइट बनउबे न करबो। बाबू, जब हमें पता ही ना है ना कि जानत है बाबू, मिर्चा में पता नहीं कितना बिया हुआ था, और हमें कब पता ही नहीं चलता कि ये वजह से पिसबे ही नहीं करी बाबू। अरे मिर्चा, तू अपने घरे रहे, तुहे कुछ पता ना रहा का, हैं? अपने घरे खाना वाना ना बनावत रहू का, हैं? वहाँ मिर्चा के बिया गिन के पीसा जात मसाला। अरे, इतना बिया रहत है, अबे कहूँ सगरो बिया रख ली, जितना निकसत कहूँ सब्जिया तीत ही ना होई जाए। यही लड़की आए बच्चा, यही अइसन मेहरारू तो हाई टाइम सही बाय। कहूँ वही रील बनावे और कहूँ मुँह बनावे, ऐसे करे। दादा देखो, फिर खात बाटे, बन का लाठी से मार के बम पहुड़ा के भाई। सही है, यही गोजिया से मारक होए ना अब भाई, तो सही हो जाए। हमारे यहाँ गोड़ टूट गवा और इनका खाए खाए परी बाय। बाबू, आज अम्मा के बताए देहा कि मसाला में कै मिर्चा के बिया रखा थी, तो हम पीस लेब ना, हमारे बस का ना है ना। अरे तू अपने नैहर में कुछ जान ना रहू का, तोहार अम्मा कैसे केतना काव करा छिन, तुहे ना पता बाय। या तुहे बतावे तो तू जानो, हैं? आज संझा के अपने नैहर फोन लगा देउ और हम पूछ लेबै कि कै ठी कै मिर्चा केतना डाला थिन, हम पूछ लेबै सब। हाँ, भले रहे। हाँ, तोहरे अम्मा के लगे फोन करके बाबू पूछा कि मिर्चा कै बिया पीसा जाए मसाला में। काव करी, जब इतना बियावा रहा, तुम्हारे समझन में ना आवत, हम कै बिया रखी, कै बिया ना रखी। दादा, हारी गए ना हम। हार जाबे करबो, सबही, अपने सबही हार जात, ऐसे तो हार जाबो। अब हिल तो काव से काव करे, भाई देखो काव काव करत तू। यही सब करता हो, देखो वही काव काव करत हो। जाइत हन। अपन ले लियो अपने बाप का और अपने महतारी का, अपने भाई का, तीनों जने मिलके बनाओ और खाओ। देखो बच्चा, ऐसे दादा, हाँ। फालतू में इनका बियाह कराओ, हमार बियाह कराए होते तो हमार मेहरारू ऐसा ना रहता है। सही कहो, तोहार कराए होते ना, तो सही रहता है। देखो, देखो, ये अपने मेहरारू का हम रहत है, अपन हम सब वही कहे थे, तो बतिया ना मानता है, अपने मेहरारू का हम रहत है। ये रील बनावे वाली आए हैं, हम खाना बनावे वाली आए। हाँ, देखत हो, रील बनावे और पता नहीं काव काव करत है। इनके मेहरारू रील बनावे, बुढ़वा गिरावे। हाँ। तो दादा, यही है, इनके मेहरारू रील बनावे, बुढ़वा गिरावे, हड्डी तुरवावे सबके। अब बताओ, यही होत बा। बाबू, तू चिंता ना करो। हाँ। हमार दूसर बियाह कराए दियो, सबही मजे में रहा जाए, वो बनाए, अपना सबही खावा जाए। हाँ, खावा जाए। अच्छा, एक ठी और मेहरारू ले आओ, वहू रील बनावे। हम दूसर बियाह न कर पउबे, इतना पैसा खर्चा करन, उ कहाँ जाए बताओ, उ के दे, आय? चल बच्चा, अब चल। की दादा हमार बियाह करेंगे। चलो, अब की तोहार बियाह करे, तोहरो देख ली थी हम कैसे रहत है। हाँ, चलो, दादा। चलो, इनका यही बैठा रहा दियो, जौन मन करे तौन करें। चलो दादा, तो यही आए। लेके आई। हाँ, चलो, यही आए, नतीजा यही आए। जौन बियाह करे, यही नतीजा आए। हाँ, चलो।